जीजी, अब की साल होली मा ना बहुत बड़ा धमाल करा जाई, बहुत बड़ा। हर सलिए तो छछात हो, धूम मचावत हो, कहा देखा है। बाकी अब की साल के जाने काहे हमार जीव छोट भा है, हमार नाई होली ओली खेले के जीव कहत। ऐसा कैसे हो जीजी? तहरे बिना होली खेले कैसे मजा आई? होली का तिनको मजा नाई, फीकी हो जाई होली, फीकी। हम कहित है हम होली ना खेलब त ना खेलब, गोझिया भर खाए लेब, और रंग वंग हम ना खेलब, ना केहू के लगाएब और ना अपने केहू का लगावे दियब। ई तो बात नाई ठीक बाटे जीजी। हाँ, हम डेराई गएन ना, हमरे घरही के मनइया, हम डेराई गएन ना। जब हम कही तो नाई खेलब, नाई खेलब तो नाई खेलब, हम चाहे जाओ कुछ भी कही लियो। निहुरे निहुरे जेठनी आई, हम जानी बिगौआ, हम डेराई गएन ना, हम डेराई गएन ना। मम्मी, आ मम्मी। हाँ बिटिया, ई कहाँ निकली हो तू रंग वंग लइके? आ, के मांगा है, केका दिए लइ जात हो? ए मम्मी, हम केहू का दिए नाई लइ जाइत है, हम जाइत है रंग खेले, जाइत है होली खेले। हाय रे मोरी मैया, ई का कहत हो बिटिया रानी? तू नाई होली खेल सकतू, तू नाई होली खेल सकतू बच्ची। हम होली खेले जाब त जाब मम्मी, के हम्मे रोक ना पाई। का कहत हो, बहुत कहत हो, कपड़ा गंदा हो जाए त हम कपड़ा धोए लेब। हाँ, तुहे परेशान ना करब, लेकिन हम होली खेले जाब। जब एक बाजी तुहसे हम कहित ही कि नाई जाए का है, रंग तुहे नाई खेले का है, नाई खेले का है, तो तू काहे नाई मानती हो? आ? होली के दिने तुहे कमरा में हम बंद कर देब कोठरी में, यहाँ तोहरे ऊपर रंग लागे ना पावे। हमरे कहे ये नाई मानत हिन, समझाओ रे ललकी दखिनैया, तन्हने समझाए दे कि ये नाई रंग खेल सकतीन। कुल लड़के, कुल बिटिया होली के दिने खूब खुश रहत हिन, रंग बिरंग खेलत हिन। ना हम होली मना पाई, ना हम दिवाली मना पाई, ना हम कहूँ जाए आवे पाई। हम कौनो मनहूस है का? हम कौनो शादी ब्याह में ना जा पाई। कितना जा कोशिश करी थी, रोक लेते न हम सब जने। पता नाई का है, क्यों नाई बताउते? ना बताउते, ना बताओ, लेकिन हम अब की बार मानब ना, हम रंग खेल के रहब। ए बिटिया, तुसे छुपावत रही है जीजी, तुम्हें दुख होई। बच्ची, बात ऐसा है ना कि तू विधवा है, विधवा, विधवा कहिया रंग खेलब नाई शोभा दियत। अरे बाप रे बाप, ए अम्मी, ये हम का सुनित है? हमार अबहीं शादी भबै नकिन, त हम विधवा कैसे है गएन? हमरे साथे एतना भद्दा मजाक करत हो काकी? ए बहिनी, ई कौनो मजाक ना हुए। तहार शादी भा है, तहार शादी बालपन में है गए, तू जानकार नाई रहे, तू 2.5 साल के रहे, 2.5 साल के, तब तहार शादी है गए है। हाँ बहिनी, आज तक तू नाई जानू रहा, लेकिन आज जान ले, अब जानकार हो गयो। तू 2.5 साल के रहे, तब तहार शादी हो गए रहा। अब 2.5 साल फिर बीता नाई, ओकरे अंदर में तू विधवा हो गई रहा बहिनी, विधवा। जे लड़कवा से सदिया भय रहा ना, वो एक्सपायर कर गए रहा। नाही काकी, नाही, कह दे कि झूठ है, ऐसा ना हो सकत। वो कोनो शादी हुए, जहाँ लड़की लड़का नाबालिग रहा, जानकार ना रहा, नाही मानित हम, नाही मानित ऐसन शादी। ए बहिनी, अपने गाँव घर के रिवाज है, जौन रिवाज है तवन त तुहे निभावे के पड़बे करी। अब तू एका नाही सोचती हो कि हम ऐसा सफेद कपड़ा पहिने का हमरे मम्मी काहे दिहिन? एक दाई दू दाई पूछू त हम बहाना कइ देहन। हम कहन, "बहिनी रे, तोरे ऊपर सफेद का कपड़वा बहुत खिलत है, बहुत नीक लागत है।" वही दिन से तू कोनो सवाल जवाब नाई कियो। बहिनी, तू सोचो, तू रंगीन कपड़ा काहे नाई पहिने पौती हो? अब हाँ बहिनी, इहे रिवाज बा, जब विधवा होइ गइन त दोबारा सदियो नाई कर सकते। सारी जिंदगी तक ऐसे निभावे का पड़ी, ऐसे ही न बितावे का पड़ी। ई कवन घटिया रिवाज है तोहरे गाँव का, तोहरे घर का? ई रिवाज हम तोड़ित है, ई रिवाज हम नाई मानित, नाई मानित। नादानी में शादी ब्याह करके जिंदगी तबाह बर्बाद घरे के मनई कइ देत है। ओकरे बाद कुछ अनहोनी होइ जाए तो सारी जिंदगी झेलो। ऐसन कवन रिवाज है तोहरे गाँव में? हाँ? जे रिवाज निभावा होई, ते निभावा होई, हम ना निभाए पाइब। हम अकेले जिंदगी ना काट पाइब, पहाड़ जैसे जिंदगी अकेले। चले कैसे कटी। तीनों जन कान खोल के सुन लियो कि हम एक ठो लड़का से प्रेम करी थी, जाइत ही, जाइत है वही से शादी रचाई लियब। देखी थे तोहरे गाँव का, तोहरे घर के रिवाज। अरे बहिनी, ऐसन कैसे कह सकत हो? बहुत असगुन होई, असगुन होई जा। केहू से तू शादी करबू जाने तो केहू जिंदगी बर्बाद होई, और तोहरा जिंदगी बर्बाद होई। हाँ बहिनी, आज तक ऐसन नाई भवा है कि जे विधवा हो गई होते दूसरा शादी कर लीन हुए, कतई नाई भवा है। ए ललका काकी, दखिनहा काकी, सुन लियो, जौन आज तक नाई भवा है ना, तौन अब होई, हम कई के देखाइब हम। तोहरे गांव घर के घटिया रीति रिवाज हम ना झेल पाइबे। ये घटिया रीति रिवाज रहा कि बालपन में नादानी में हमार शादी कर दियो, आज तक हमें कानो कान खबर न चला। और यह सादा कपड़ा पहनाए पहनाए, सादा कपड़ा पहनाए पहनाए हमार तो जिंदगी गर्द हो गए। ए बिटिया, लल्लू, सुन लिया बहिनी। का सुन ली? तू है भाषण दिए आए होबो, विधवा है, रंग नाई खेल सकते, कौनो शुभ सैती कामे नाई जा सकते, दूसर शादी नाई कर सकते। त हम जाइत है शादी करे, देखित है के रोकत है हम्मे, जेका रोका को है त आके रोक लियो। अरे ए बहिनी, काहे जिदियानी, काहे जिदियानी? केहू के लिए दूसर शादी नाई फायदेमंद, नुकसानदायक होत है। घर परिवार पर ना कहर टूटे पड़ी जा, दूसर तू शादी कर लेबू। ए बहिनी, मान जाओ, ऐसे तुहे जिंदगिया काटे के पड़ी। आंधी आवे चाहे तूफान आवे, कहर टूटे, कुछ भी हुए, हम नाई रुक सकते ना। हमार बॉयफ्रेंड वही रास्ता में इंतजार करत है, जाइत है हम यही लागे शादी करके आइत है मंदिर में। कहाँ न मनबू, कहाँ न मनबू, रिवाज तोड़बू, रिवाज तोड़ो। लेकिन एक बात का कान खोल के सुन लियो कि जे तुमसे शादी करी ना, त का हियाँ घर जमाई बन के रहे के पड़ी, और घर जमाई से बढ़ के नौकर बन के रहे के पड़ी, घर के सारा काम करे के पड़ी तेका। इहे कही के हमें डरवावत हुआ, अब हम डराए वाली नाई है, हम जाइत है। एक घंटा है गा हम तहार इंतजार करित है, अब तू देख पड़ी, कहाँ रह गए रहा? ए बाबू, का करी, माफ कइ दे, गलती होइ गए, दियर होइ गए, हमार कौनो गलती नाई रहा। काकी रहीन मम्मी, आज जौन बात हमसे कह दीन ना कि बड़ा दुख है कि हमरे जी का हम छिपावा नाई चाहते, सब तुम्हें सच सच बता दिया चाहित है, त हमार बतिया सुन के नाराज त ना हुआ बाओ? नाही, बिल्कुल भी नाही। बताओ, का राज छुपा है तोहरे अंदर? देखा, हमार मम्मी और काकी कह रहे कि हमार बाल विवाह भय रहा, हम बचपन में विधवा होइ गए, त एका कुल जाने के बाद हमसे शादी करबो? बाल विवाह कोनो विवाह होत है? हाँ? बियाह त अब हमरे दुनो जने करा जाई, जौन बोला जात है कि शादी। हाँ, सात फेरे के सात वचन निभावा जाई। लेकिन हे बाबू, एक बात ये है ना कि हमरे दादी कहत रहिन कि जे तुमसे शादी करी ना, तेका घर जमाई बनकर रहे के पड़ी, त तुमका अपने घरे नाई, हमरे नैहर में रहे के पड़ी। कौनो बात नहीं, हमें सब कुछ मंजूर है। आ सुना, ई आपन तू जौन लिबास पहिने हो ना, हमें बहुत बेकार लागत है। जाओ, आपन एक ड्रेस बदल के दूसर ड्रेस पहिन के आओ। आओ चली, हम तुही लागे कैली शादी। अरे वाह, हम कितना भाग्यशाली है, कितना भाग्यशाली है, जब तहरे ऐसन पति पाइब। हम आ गए न बाबू। अरे वाह, कितना दिन से तू हमसे मिलत हो, लेकिन जितना आज खूबसूरत लागत हो ना, उतना कहियो तू लागियो नाई। आज तक गजब के लागत हो। अब हम देर नाई कर सकते ना, यही लागे तुरंत, तुरंत शादी करब तुमसे। और तू हमार साक्षी, हम तहार साक्षी, और केहू का जरूरत नाई है। नाही बाबू, इतना जल्दबाजी नहीं ठीक है। चला हम बताइत है, यहाँ शादी ना करा जाए, आओ हमरे साथे। हम खुश बहुत है तुम्हें जीवन साथी पाए के, लेकिन दुखी है बात का है कि हमरे घर के केहू परिवार नहीं है। तो हमार सदिये नहीं हुए दिए चाहत रहिन, रोकत रहिन, हमें सारा जिंदगी कँवारे रहे के पड़त, ऐसे विधवा के जिंदगी जिए के पड़त। केहू नाई है त कौनो बात नाई है, तू हमें कबूल, हम तुहें कबूल, यह बात का गवाह खुदा है। यानी भगवान का साक्षी मांग के हम शादी कइ लिहन। अब कौनो डर नाई है। चलो, चलो, हम तुम्हें अपने घरे ले चली। अरे मोरी मैया, ई का कइ डारियो दादा? घोर अनरथ, घोर अनरथ कइ डारियो। आ दादी जी, प्रणाम। अनरथ कुछ भी अनरथ नाई भवा है। इनसे शादी करके हम अपने घरे इन्हें ले जाइत है। अरे वाह बाबू, तुम्हें हमरे गांव घर के रिवाज नाई पता। हमरे गांव में ऐसन रिवाज है ना, जब केहू माने ना, आ जा विधवा औरत शादी कइ ले ना, त आदमी कहिया, यानी कि घर जमाई बन के रहे के पड़त है, तो तुम्हें घरे नाई जाके है। चलो तू हमरे हियाँ घर जमाई बन के रहो। अब एक नियम और है, एक रिवाज और है, सुन लियो। बता रे दखिनैया, तै बताओ दूसर का रिवजवा। अरे अम्मा, हम कैसे बता सकते ना? बाकी कहा तो बताइ देता है। ओ बाबू, हमरे गांव घर के रिवाज है ना कि जे अपने मर्जी से दोबारा शादी करतीन, विधवा बिटिया या औरत चाहे जे हुए, तो उन्हें आदमी से ना 2 साल तक अलग अलग रहे के पड़ता है, उनके मुंह ना देखे, ई रिवाज है। अरे मोरी मैया, कुल रिवाज हम तूड़न, इहो रिवाज हम ना मानब। हम 2 साल, 3 साल इनसे अलग नाई रह सकते ना। ऐसा नहीं कि इनके मुंह न देखी, हम जिंदा नाई रह सकते ना, हमहू मर जाबे, मर जाबे हम। तू हमार नातिन हुआ तो का, हम अब बख्शब ना तुहका, बख्शब ना, उठाए के डंडा तुहका और छपके लागब हम। एका जान लिहो, कुल है तू अपने मन मर्जी का करत हो। चलो, चलो ए बाबू, हमरे घरे चलो, जमाई बन के रहो। अब ई नाई है कि तू आराम करबो, तुहें सारा काम करे के पड़ी, सारा काम करे के पड़ी, खेती बाड़ी, भैंस गोरू, गोबर पानी, सब कुछ करे के पड़ी। कुल नियम सब जने तोड़ दियो, ई तोड़े ना पइबो, ना तोड़े पइबो। अब अलग अलग रहे के तो हइये है 2 साल तहरे दोनों जन का, न तू उनका मुँह देखो, न वो तहार मुँह देखे। ए बहिनी, जौन तू ऐसे विधवा रह के जिंदगी बितौतू ना, उ तहरे लिए आसान रहा, लेकिन ई तू शादी कर लियो ना, ई तहरे लिए और भी कठिन हो गए, और भी कठिन हो गए। तू अपने पैर पर कुल्हाड़ी मार लियो, एका जान लियो। यह मौजा मा, यह गाँव मा, यह जवार मा, सबसे ज्यादा खोटी किस्मत हमरे रही, हमरे खोटी किस्मत रही। का करे हम ये घर मा जन्म लिहन कि हमार बचपन में हम सब शादी कर दी, बिना हमरे जाने, बिना समझे, हम नादान रहन। बाप रे बाप, हमहू ई कौने गाँव में शादी कैले हन दादा, जहाँ कदम कदम पर रीति रिवाज से भरा पड़ा है। कौन रीति रिवाज लोग बनाए बैठा हैं। लेकिन हम अपने आप से बहुत खुश हैं कि हम ऐसन का बाबू चुनन है, जौन की दिल का एकदम साफ ही, सच्ची ही, मन में तनिको भर मलाल नाई, कौनो भी दोष नाई, कौनो भी खोट नाई। भैया, ऐसन के मेहरारू नेक दिल के, साफ सुथरी और सच्ची और अच्छी नाय मिलतीन है यह जमाना में। ये हमें बहुत अच्छी लागत है, इनके लिए हम कौनो भी मुसीबत सहे के लिए तैयार हैं। आप लोग हमार साथ दिहो। हे भगवान, हमार करमवा कौने कलम से लिख्यो रहा? बांसे के कलम से, बांसे के फराटी से लिख्यो रहा। ऐसन के सदिये के हमें का फायदा है? हम जियब कैसे? इनके सूरतिया देखे बिना हमरे नींद नाई आवत रात के, चैन नाई आवत दिन के। तो हम कैसे जिंदा रहब? हे भगवान। ओ बाबू, तू परेशान ना हो, परेशान ना हो। एक रीति रिवाज तो हम निभाइब। जवन कुछ काम करे के पड़ी, तवन कुछ करब, लेकिन एक रिवाज तो हम तोड़ब। तू हमें देखियो, हम तुहे देखब। हमरे दोनों जन ना एक दूसरे का देखे बिना रह ना जाबे। हाँ बाबू, ई सही है, भले अलग अलग रहा जाई, लेकिन अखियों से एक दूसरे का देखा जाई। तो एक बात और सुन लियो कि एक रिवाज जो तुड़बो तहरे लोग, तो एक रिवाज जुड़ जाई गाँव से। एक रिवाज जुड़ जाई कि वही दिन तहरे लोग का सुबेरे से दिन भर, दिन भर एक बूंद पानी, एक दानक अनाज कुछ भी न मिली। आही रे मोरी माइया, बाल विवाह इतना खतरनाक कि जिंदगी तबाह कई दिए। हाँ बहिनी, हाँ, ऐसा हुआ था। ई नाता तो पहले नहीं बतावा गए कि दुखी हो जाबो, इतना कुल रीति अब हमरा लोग का कही, इहे कहा जाता बच्ची तोहरे ऊपर बहुत खिलत है, बहुत अच्छा लागत है। विधवा रंगीन कपड़ा नाहीं पहन सकती, एका जाने लियो बहिनी, बहुत बहुत रिवाज बाटे खतरनाक है गाँव के।